हमका ना पता है, उल्लू समझिया सबको वैसे बताए देबे। अच्छा, हमका काम करो, पकड़ो। हमका पता रहा तू सारे चाल चले होबे। चाल नहीं, कैसे नहीं मानोगे, कैसे नहीं मानोगे? बताओ जल्दी, बताओ, बताओ। साहेब, जाई जौन कहले बताओ तो ना, सच्चा प्यार कर रहे हैं। एक काम करें, का साहेब? इसको ले चले थाने। समझ गया ना दोस्त? हाँ बे, हम समझा ही, तू तो ऐसन डरपोक ना, कहा था कुछ होए ना, कोनो दिक्कत आए ना, हम तो ही बे। ए बिना क्या है ना, सब कहत हैं, जैसे लास्ट बार मिला रहा या फोन पे बात के रहा ना, ए मैटर में उहे फंसा था। का मतलब है बे? एकर मतलब हमें मिला ही तोसे भाई। अरे यार, तोरे पे विश्वास है ना, तू पक्का दोस्त है हमारे। जाए देबे, तोका कुछ ना होए देब, नहीं हमार तो दोस्ती कौने काम का है? और का, अब दोस्ती में कुछ न कुछ बलिदान तो देने को पड़े, तो उ बलिदान तोहिन दे दे यार। आज दोस्ती के जान ले परीक्षा है। अरे बे, हम पास होके देखाउब, ठीक है, बलिदान हम देबे। रुका, फोन आवे लाग उनका यार। बतला ले, कह दे व्यवस्था से रहे। हेलो, हाँ भले। हाँ, जुगाड़ उगाड़ सब होइ गया है, तू टेंशन ना ले। अरे तो का बात है, अब बहरे आए बतियाए पाइत तनी से, घरे बतियाए ना पाइत। तू कमर के बात करती है हमरे, वैसे भी नहीं घरे में रह दे, सबसे बड़ी बात ये है। हाँ, अब वहीं तनी देरी में आवत ही, मिला हमका स्टेशन पे। चला ठीक है, निकरा, रखत ही। कबे बोला तो ले स्टेशन पे, कौने स्टेशन पे? यहाँ अंतु वाले, प्रतापगढ़ वाले, चिलबिला वाले? अबे बताओ ना। बताओ कैसे आई हैं वो? अरे यार, उनको जानत या उनका बताए ही। तो हमका ना बतावत है ना। तोका का करे बताई? बता दे जाना है। ना बताओ यार, विश्वास रखा है। प्रतापगढ़ वाले। चला ठीक है, टेंशन न ले, तोहार काम हो जाए, जा। अगर केहू के सांस लाग ना, मतलब पता चली सर तनिको, तो इनके मारब, इतना जान ले। अरे बे, ना पता लागे, जा। विश्वास है तोरे ऊपर, जान ले दोस्त, साथ दे दे है। जा बे, कोनो दिक्कत ना है ना। ठीक है। ओ भाई, केउ है? केउ हइयो ना है, कहाँ है? केउ हो घरे में? का बाटे भैया? सत्यम तोहरे नाम है? हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच। भैया, काहे मारता है यार हमका? तोहार गर्लफ्रेंड पान तमाचा भेज रही। यार, ई कौन है यार, पार्सल आटे? यार, हम डाकिया ही, जौन आ रहे हुए देबे। भैया, ये तो कोनो रिटर्न पॉलिसी ना आया है। रिटर्न तो भाई ना है। ठीक है। साइन कर दे जाई। रहा तो उनका बताओ हम। नहीं, साइन कर। जान ले, रजिस्ट्री हो गया तो। हाँ, ठीक है। आप फोन ना बता दे। हम जब भेजब ना, तो चला आया, हाँ? ठीक है, ठीक है। ठीक है, मतलब अच्छे से ले जाके दे, हाँ? ठीक है। हाँ। अरे भेजत हो, कुछ भेज दे यार। ना, हम उहे, पोस्ट ऑफिस में उहे। ठीक है। चल रहे। चला, चला। राहत बताई छुट्टी नहीं। ई मोबाइल केकर अटै? ई मोबाइल केकर आ? ए यार, हमरे पास मोबाइलो नहीं ना। और चली बताए दी ऐसी न हो कि जौन अटे भैया हमार मोबाइल गिर पड़ रही ही, और ओकरे बाद ये सोची है कि जौन यही के मोबाइल अटे तबे आए है ले। केकर आ हो सेट? अरे यार भैया हम आया। कौन सेट आ बतावा ई? वीवो आ भैया। ई तो आईटेल आटे। अरे उहे आईटेल है। एकरे मतलब हमरे घरे तुहिन आवत है, हैं? अरे यार भैया, हम नाही आए थे। हैं? हमरे घरे अउबे, हमरे सहुआइन से तुहिन बतलात है ना? नाही भैया। तो हमरे घरे मोबाइल कैसे छूट रहा है? हम ना आ रहे भैया, हम ना कर रहे हैं। तुहिन कहा था मोबाइल तहा या बतलाए दूसर के? अरे यार भैया, मैं लड़का बच्चा हाँ भैया। लड़का बच्चा है तो हमरे सढ़ुआइन से बतलावे तू? हम ना बतला रहे भैया यार। कैसे ना बतला रहे? मोबाइल तहा आई ना? नहीं। तहा ना वा? नहीं। तो काहे कहे हम आया? अरे यार भैया, हम कहा लड़का बच्चा हमरे। काहे कहे हम आया फिर? भाग हियाँ से पहले। हेलो। हेलो। साहेब। हाँ, बोलिए। साहेब, तनी हमरे घरे चला उते, हमार सढ़ुआइन केउ भगा लइया है। अच्छा, चलो ठीक है, आ रहा हूँ। हाँ साहेब, तनी जल्दी करे, चौबेपुर आवे के है। ठीक है, ठीक है। आवा साहेब, हम मोबाइल छोड़े हैं, मोबाइल हाथे लाग है हमरे। बस, बस, उसे पता चल जाएगा। ठीक है साहेब। का हुआ भैया, केथा बिना बुलाए है? ई बताओ, हमार सढ़ुआइन ते भगाए है? नहीं भैया, हम ना भगाई, कुछ ना किहे। अब सही सही बताए दे, नहीं तो पुलिस वाले के वहीं बोलाई, पहले तोहरेन चार डंडा लगइहैं। भैया, चाहे जेके कसम खवाइ ले, हम सब कुछ ना किहे। चला, अबे यहीं रह का, तो जाए के नहीं, नहीं। ठीक है भैया। का तो भैया, ढेर देर लागत हो, घरे जाई हम। अबहीं घरे जाबे, सतर्क होइए ना। फोन कौन किया था? नमस्ते साहेब। नमस्ते। साहेब, हमहिन करे रहे। तुम्हारी सढ़ुआइन भाग गई? हाँ साहेब। अब साहेब, जे भगाए है, मोबाइल ले बा ओकर। ये कैसे जानते हो उसी की फोन है ये? अब साहेब, उन्हें खोबे करे, हमरे घर में इस तरह फोने ना रहा ना। अच्छा, किसी के ऊपर शंका? साहेब, हमका एक जने के ऊपर शंका है। किसके ऊपर? ये आने के ऊपर साहेब। साहेब, हम कुछ ना किहे, हम बेकसूर है एकदम साहेब। सही सही बतावा, नहीं तो। सही सही बताओ तो यार भैया, हम कुछ ना किहे, हम तो दिन भर छेड़ी चराई थे, हमका का पता है। इधर आ। हाँ साहेब। बोल, इनकी सढ़ुआइन तुम भगाए हो? नाहीं साहेब, दिन भर छेड़ी ना बगोड़ पाई तो इनके सढ़ुआइन भगाउब? सच सच बताना, अगर झूठ बोले तो बहुत लठ पड़ेगी, बता दे रहे हैं। साहेब, बराबर आवत जात रहे ना घरे न हो, या ते भगवाए हैं तो खुद भगाए हैं। अरे नाही यार भैया, उ तो आवत रहे साहेब, इनके सढ़ुआइन चाय बहुत मस्त बनावत रहे, उहे पिए आवत रहे बस। बस यही, यही इसी का हाथ है। साहेब, चार डंडा मारा भाई, मुंह खोल देंगे। बोल जल्दी। साहेब, हम कसम खाए के कहते, हम ना जानी थे इनके सढ़ुआइन के बारे में। कसम तो आजकल आम बात हो गई है। चल बता, जल्दी बता। तो साहेब, बतावत है, हम सब बतावत है। बोल। साहेब, चला बताई हैं। ओकरे घरे चले के पड़े साहेब। अच्छा, चलो। चला। नाम बताओ अपना पहले। साहेब, हमार नाम बा बिहारी लाल। चलो। चला भैया। ये घर आया साहेब। कौन है घर में? बाहर निकलो। नमस्ते साहब। नमस्ते। एकरे मतलब तोहका हुआँ पकड़े रहे, हम सही न पकड़े रहे। वो मोबाइल तोहरा आया ना? हमार ना रहन भैया। अरे यार, पहले इनकी शरीर देखो, ये मच्छर तुम्हारी सढ़ुआइन को लेके उड़ेगा? अब साहेब नहीं हवा है, तब मोबाइल ले आए हैं ना, कहत ही। अरे फोन मान लो किसी और का होगा यार। कैसे हम मान ली के गया? क्यों बुड्ढे, सच सच बताना। अरे साहब, हम सोचे कि हमरे पास मोबाइल ना, ना मांग लिया, मैं पाई गया भाई, इतनी बात रही बस। तो कौन है भाई? बोल बे। बता बे के है? अरे साहब, इनका भतीज है। तो इतनी देर से बोल नहीं रहा क्यों? हैं? क्यों नहीं बोल रहा है? साहब, एको बार पूछबो तो ना है ना। अपने भतीज को बुलाइए, बुलाइए। साहब, ये ना बा। चाहे जहाँ पर हो, उसको बुलाइए बस। साहब, वो तो गाड़ी पकड़ ले हुए। ऐसे कैसे गाड़ी पकड़ ले गया? साहब, एका पूरी बात पता है, एकरे मतलब। तबहिने छुपावत है। अरे, साहब, साहब, बुलावत है, मारे न बुलावत फोन लगा। साहब, एकर मतलब मैं दोनों जने मिला है, न हो मिला है, न हो। अभी रुको, हाँ, अभी। काहे तोरे सड़ुआइया दोनों जने बियाह करब ना? फालतू की बात नहीं, फोन लगाओ पहले, फोन लगाओ। साहब, करत है। हेलो। हेलो। कहाँ बाटे बे? ट्रेन में बैठा रहे यार, अबे यार 10-15 मिनट लागे यार, ट्रेनियो छूटब। अरे रहा देबे जाए के, हियाँ सब माहौल शांत होइ गया है एकदम। वो हेरते नाहीं न बे, कहन भाग गए तो भाग गए। सही में? और का, हम तो कहते चला आओ, दोनों मिली ही रहे। भाग फंसावत बनाया है यार। तोहका हमरे बात पे विश्वास ना बा? विश्वास तो बहुत है, तबे तो इनका अकेल बताए रहे। हाँ, आवा, भाग आवा घरे। चला ठीक है, 32 मिनट लागे लेकिन। अरे तू आवा, चाहे 36 मिनट में आवा जल्दी। चला ठीक है। सुना था साहब, एका पूरी बात अरे भैया, भाई, ओए। अब तो पूरी बात इनका बताए हैं। अब देखो, अब मारो पीटो मत, ठीक है? जो अपराधी है वो आ रहा है। ये ना हो तो हाँ अपराधी। अरे यार, किसी को कोई बात बता के जाएगा तो अपराधी हो जाएगा? इनका दुइ डंडा लगा भाई, बताओ ना कैसे इस तरह ये। शांत रहो बस, आने दो उसको। साहब, तब तक लाइने कुर्सी पे बैठे। ले भैया, बैठा तो। काका, बैठते ना। क्यों भाई, कितना टाइम लगेगा? साहब कहे तो रहन 32 मिनट। अबे साले, 33 मिनट हो गया। अउते होइहैं साहब, कतौ फंसा होइहैं जाम में। अरे साहब, हम तो कहते भैंसी का माठा पी लेते हैं। हाँ? मंगा दी। अबे हम तो जो है भैंस की दूध का माठा पीते हैं, और तुम भैंस का माठा कैसे पीते हो यार? अरे साहब, मारा जात हमरे सब पिए। साहब, आइ गए, नहीं है। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। क्यों भाई, कहाँ गए थे? साहब, स्टेशन। स्टेशन? इनकी सढ़ुआइन कहाँ पे है? हमका का पता? नहीं, लग गया, अभी बताए हैं। तुमको पता है? साहेब, हाँ? आनंद में तो बोल। तोड़ ताड़ जाई था। बोल। हमका ना पता है, उल्लू समझिया सबको वैसे बताए देबे। अच्छा। हमका काम करो, पकड़ो। हमका पता रहा तू सारे चाल चले हो गया। चाल नहीं, ऐसे नहीं मानोगे, ऐसे नहीं मानोगे। बताओ जल्दी, बताओ, बताओ। साहेब, जाई जौन कहले बताओ तो ना, सच्चा प्यार कर रहे हैं। एक काम करें, का साहेब? इसको ले चले थाने। हाँ। वहाँ इसको उल्टा लटका दें, उसके बाद पेट्रोल डाल दें। हाँ साहेब, नहीं तो मरचा सुलगाए दे हैं। तब बोलेगा। साहेब, हम कहते हैं, हमारी उम्र हो गया, शादी हो गया है, समझे? अरे, तो उम्र हो गई है, तो इनकी सढ़ुआइन ही मिली थी तुमको, हैं? उन्हीं के सढ़ुआइन की उम्र भया। अरे, उम्र हो गया है, तो क्यों भगाए फिर, हैं? इनसे पूछे? साहेब, करबे नहीं करते नहीं। काका सुनता है, उल्टा सीधा बोलता है। प्यार साहेब, महाराज जी बियाह करे ना हो गया हम। प्यार के अबे यार, दुश्मन है। काका, तू वो नहीं तरफ रहा बे। प्यार के दुश्मन है, देख ले। अभी हम बताते हैं कौन दुश्मन है, कौन नहीं। चल, दोनों, चल, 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 चल।